काउ करी यार, कुछ दिमाग नाहीं काम करत, आगे त्योहार आवत बा, कुछ काम धाम बा नाहीं। कहत हई, रेडी है। काउ रेडी है? आवा चली। धनतेरस पे बर्तन लेहे आई, बर्तन। पलटवा हुए पिछली दाएं तो हम मार दे रहे, टेढ़ होइ गवा बा। केसे पूछ के रेडी होइ गयो? अब धनतेरस आइ गवा, अब चला समनिया लइ लेई। एकदम जम्मई अपने माई क परी हऊ। जबे खड़ी होई तबे रेडी होइ गई है। वैसे तो हूँ रेडी होइ गई है करता हूँ। कैसन तोहर इतना मुँहा लटका बा, केहू सुरुक बाम छुआ के पाकस बोल देब का तोहर मुँहा? ए, जेबवा में नवा रहे चाहे एक्कौ कि नाय? ला मोबाइल नाय देता ही 9 लाख का। रखे रहा अपन 9 लाख के मोबाइल, अपने हाथे में ले रहे। ऐसा मोबाइल। तो लई जो 9 लाख धई के लई ले ना, जवन लेके होई। पैसा कौड़ी चाहे, कैसे ही हो जाए। तोहरे माई झुलनिया बेच दी क्या? अपने माई से ना लिया है, काहे? हमरे माई झुलनी ना अपने माई से तो कुछ लियाऊ ना। एक ढंग के गड़ियो ना पाऊ। खाली चला सैया तैयार होइए, छोला खाए के होए तब तैयार होइके बैठ जाई, बाजारे जाए के होए तब। सैया कपारे कुल परत कैसे सैया जानत अबे वही दिन वही तोहे स्कूटर देवाइन है, डेस्टिनी। स्कूटर लेता ही, स्कूटर लेके पक गए हम। का बुलेट लेबा पक पुक का? शोभव दे, एक आध दाई बोल जाए पिछवा तोहार। पक से। जबान संभार के बोलू। पिछवा हमार भले बोल जाए, मुँह कुल तोहरे छिड़काई जाए। ढेर जिन बोला, नहीं तो रखिए लगा के ऐसे जिभिया खींच ले। जा कइले शॉपिंग जा। कूदी हऊ धनतेरस शॉपिंग करे। पैसा कौड़ी लागे कि चलबू वैसे ही धनतेरस शॉपिंग करे, तोहार मुँह देख के दे दे कि आ गए हो, लगाए हैं इनमें कब दे देना है 1 किलो का। बेच दे, हला। लइज बेच कोई लिहू, हम का करब तोहार झुमका? इस झुमका ना देखे, ऐसे कइल निकल जाए, ऐसे कइल लगा ले। तब का? तब का? ये पाए हऊ, और का पाए हऊ? और कुछ पाए हऊ? तोहर माई कम परत हिन का? मान ले देते ही रहन। मान ले तोहर माई पप्पा, पप्पा के नेवधेन रहत हिन, तो तू कमजोर परत है का, जौन चापे रहत है? मान ले देते ही रहन, मान ले नाय कुछ देहन, हम संतोष बाई एकदम बढ़िया बाई, कोनो बात नाय। एक गत के मेहरारू देहे होतेन, गत के लड़की देहे होतेन, अपन बिटिया अच्छे से देहे होतेन, तो ई होता कि चला भैया नाय सामान मिला, मेहरारू हमार बहुत नगद बा, गाँव से ऊपर बा, कुछ मिलबो नाय किया। अब भैंस गटई उल्टा बांध देहन। ना ओकरे एको बुद्धि बा, तोरे एको बुद्धि बा? हाय दोस्तों, आज मैं आपको बताना चाहती हूँ, मैं और मेरे दोस्त कई साल से गेम खेल रहे हैं और समय के साथ पैसे भी कमा रहे हैं, जिसका नाम है 1xBet। 1xBet पे आप गेम भी खेल सकते हो और साथ ही साथ बेट भी लगा सकते हो और कई तरह के प्रमोशंस में आप भाग भी ले सकते हो और साथ ही काम करते करते गेम खेल कर पैसे भी जीत सकते हो। 1xBet most reliable book maker है। मेक्स और विनिंग आप अपनी ईमानदारी से रिसीव करें और स्कोर अनुमान लगाकर पैसे जीत सकते हो। और एक मजे की बात है कि इसी मंथ 20-20 आयोजित किया जा रहा है, जहां पे है डबल प्रॉफिट और आप अपनी फेवरेट टीम जैसे कि India, West Indies, New Zealand, England जैसी टीम भी होंगी। और अगर मेरे सब्सक्राइबर अपनी फर्स्ट डिपॉजिट हैं तो उन्हें 26,000 तक का बोनस मिल सकता है मेरा प्रोमो कोड यूज करके। और बहुत ही आसानी से किसी भी यूपीआई, पेटीएम और अन्य मेथड से आप विड्रॉ कर सकते हैं। बस 1xBet पर जाकर आप मेरा प्रोमो कोड यूज करिए और आप जीत सकते हैं बहुत सारे कैश प्राइजेस। तो देर किस बात की, लिंक मैंने डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दिया है, जाइए और आप अपनी किस्मत आजमाइए। तो हमरे चार पांच बुद्धि बा। एक्को बुद्धि ना, तनिको बुद्धि ना तोहरे। रच के बुद्धि होता है तो ढंग से रहतू, मुड़े पल्लू ले रहतू, गाँव देश का कहे, दुआरे आके बैठ गया अच्छे से, चला हो धनतेरस शॉपिंग करे, कूदी यहू, जेबा में कौन नवा ना, पहले ही ना पूछा था, का हो चली, कहिया चली, पैसा कौड़ी बा, व्यवस्था कैले। ला। ला। कबहूँ खोल के टहरा और कबहूँ लटकाए लेस की, जैसे कि उनकर मेहररुआ इतनी सती सावित्री बा। केकर मेहररुआ नगद बा? केकर नाय नगद बा, तोसी सब ठीक है बा। जा, जा, चला जा। चले जाब हम। ये करतब रहे ना, चले जाब। ऐसे चला जाब। कैसे चला जाबा तू? काहे ना चला जा? काहे ना चला जा? कैसे ना चला जा भाई? चला देवउता सैया। चला देवाई देई, वहीं चला हमें लाइक बेच दी वहीं, तब खरीदू। रची रची बात अब तू बेचे के बात कह देते, इतना कमजोर है तू। इतना पैसा ना बाढ़ बना, रोज तोहे कूदी रही शॉपिंग करावे बिना। मम्मी से मांगा। मम्मी से मांगा, मम्मी कह दाए देही। चाप चाप धरे हैं। अबे तोहरे बर्थडे पे देहे रहे, अबे तोहार जवन कुछ परे पहले तोहे हो चाहे दूसरे को चाहे ना। लड़किया बच्चा नंगे गांड कुदावत रहे, लेकिन तोहे चाहे पहले। जवन एक ठे साड़ी देख लेबू कि नई लॉन्च भई, ऊ तोहे चाहे। जौन झुमका देख लेबू, जौन पड़ोसी लेत हन, पड़ोसिन के दांत दे तोहरे बहुत तेज आवत है। पड़ोसन ई करत हइन, पड़ोसन ऊ करत है, हम काहे नाहीं करत है? खाली पैसा डुबावत हो और का करत हो? अगर ढंग से रहा सहूलियत से तो कितना कमाई, कितना बचाई, जवन कहा तवन देवाई। तो का पड़ोसी से खराब है? ओ पहिनी, हम काहे ना पहिनब? उनकर भतार सरकारी नौकरी करत, हम कौन सरकारी नौकरी करत है झंडू बाम में? अभी तू तोहार गलती बा ना, तब का बियाह होत रहा त फेंकत रहा, आवा बंगला बा हमरे, इहे अड़हा मड़हा जंगल। हमें बिना उहे बंगला रहा था, हम अपन कहे कि हमरे बंगला बा। बंगला बा, तब तक कहे आवा रानी, आवा। रानी। हम जानत थोड़ी न रहे ऐसा ही हमार रानी, नहीं तो रानी ना कहे आइत, आवा। तब त लपलपात रहा, बियाह कर लेबू तो ई देवाउब, ऊ देवाउब। देवाउब त एक टाइम से देवाउब, ई नाइ कि तू जवन कहा कुल देवाउब। बाबू हमार लखपति ना आए हैं। औ कूद कूद पड़ोसिन कहत हूँ। पड़ोसी नगद है ना? पड़ोसी के देखत हूँ, पड़ोसी के करिया है एकदम, और तोहार बोरा एस चीनी के जैसे। ऐसे नहीं कहत, खून देख तो हई। हे देखा भैया, जमाना ही ना ठीक बाटे। मेहरारू अब मनई फात उठावत हइन, वही हाल बाटे। लइका आपन जान बचावे, लड़की पटक के चढ़ जाए। माई देखत होए बहन, तोहार जियरा ही ले ले। हट जाओ न भाई, मार देब। आवा चला देवाई दे। चला, चला तोहे देवाई दे यार, अघाइन जाबू एस देवाई देबे। चला देवाई दे, चला देवाई दे। चला। चला, अब द। ई अपन लेहे रहा, ई अपन लेहे रहा तू। गुस्सा लागे पटक पुटक मैचिंग, दे। मैचिंग। Matching, matching. जाए देब का कही? लड़किया रहा हो तुम्हार कहत मैचिंग, मैचिंग कह दे, सारे गणिये में ना आइले। हम आई जात है बर्तन ले, कुछ घटाब तोरे। मैया के, मैया के घटाबा पूछ ले। नवा एक्कौ जेबा में नाय, बठन्नी नाय बा। कहत हई त कूदी हईन माई तहूँ लेबे। हले, शॉपिंग कइलहु जाइके। 50 रुपया में त चाय छन्नी आए। उहै लइ लूहू, मुँहा छान लूहू आपन धोए के बाद ऐसे। देख लूहू केतना चुअत ह मेकअपवा। हला आपन धरे रह जरा बा। तोहार कमाई ऐसे झरी रहे, ऊपर पर जतू। ढेर के बोलू जिन, बोलू जिन ढेर जब से आई है झुझुआता जिंदगी जाता। ऐसे ही जाए, रहे कोई रहे, नहीं छोड़ चली जा। जात ही, ले तलाक। त ई का ले तलाक? नान के देखा, बुद्धि त बा ना, नान लड़के भइन ला कट्टी ले ले दन्ने से। और का आवत है? ला सेनुर पहिन ले तू अब। मेहरारू बन जाई हम, चूड़ी पहिन बैठी। ला अपन झुमका एक ला। का करब एक? बाय, तलाक। जा। बढ़िया आइन है।